Copyright disclaimer: under Section 107 of the Copyright Act 1976, allowance is made for fair use for purposes such as criticism, comment, news reporting, scholarship, and research. Fair use is a use permitted by copyright statute that might otherwise be infringing. Non-profit, educational, or personal use tips the balance in favor of fair use. दिल में लहर उठइलू, दिल में लहर उठइलू। आई माई रे, बाप रे बाप, साला धन्य है हमारी बुढ़ाई, जेकरे सारे के की बेटवा होई, उ साला लकड़ी ना चिरत बा, बुढ़वा बाप से साला लकड़ी चिरवावत बा। भले, भले, भले तोरे हथवा में अबइ लाग हा, मोहना में लगा होत त तोर मुहना टूट गया होत, तब ठीक रहा। अरे पतोहिया, जले में नमक छिड़कतिया, तै काहे का चाहतिया? काहे का चाहत ही, जाने चाहत हा? हाँ। हाँ, अबे कहाँ तोहार जिंदगी झंड भई बा, अबे तो और झंड होए, जब दू चार बोरिया नोन तोहरे ऊपर डइहैं ना, गल के चुइ जाबा, तब समझ में आई। दुई चार बोरिया नमक? हाँ। का रे, ई बताओ, साला दिन भे खट्टी, डही मरी, ओकरे बाद अबे बाकी बा दुई चार बोरिया नमक हमरे ऊपर लदे। हाँ, तो तहार बेटवा जवन बाटे, हाँ। दिन में पिए दारू गांजा, ना, मतलब गांजा, हाँ। भांग, हाँ। खाए कहिए मतुआइए, हाँ। पलरी भर बना रहा भूरी लइया। अच्छा। और राती में पीही 70 वाली दारू, हाँ। तो खटिया पर ही मूत दइहैं। का रे? हाँ? पतोहिया, हाँ? तोरे शादी के 3-4 महीना होइ गया, हमका तो आज बतावतिया। आज का बतावत है बुढ़ऊ, रोज ढाकत रहे, मुनत रहे, ढाकत रहे, मुनत रहे। आज हमका लागत सार ज्यादा मुद्दे होए। ज्यादा ना। हाँ। आज महारानी ग्यारह जवन चौरवा ना आई बा, हाँ। ओमे मुद दे बा। अरे राम के मर्जी। उ चौरा बेचवाउबा न करब। हाँ। उहे खिचड़ी बना बना तुहिन के खियाऊ। हमका ना। ए गजोधर माई, हम ना। ए बुढ़वा, अगर हमरा बाप के नाम लेबा, कुल्हरी देखत आ ना, अगर चाप दे तहार पलरी भर के मौजन बटुर जाई। हाँ, त तहार बेटवा अटे जब नान के रहानी, ओकर ना समझाया, बड़ा भवा ना समझाया, बियाह शादी कई जा, खटिया मुतत बा, गोहूं मुतत बा, चाउर में मुतत बा, कौनो दिन मोबाइल सोत रहा तोरे मुँह मुत। गजब बेइज्जती। अच्छा, एक बात बताओ। हाँ। का मतलब दारू सार उ पिए, हाँ। चौरे उ मुत दे, हाँ। ओकरे बाद हाँ। अब उ चौरे खिचड़ी भुलाई खाइए। और का बेटवा तहार आज खावे के बा? कहाँ बा उ निकम्मा सार? कहाँ बा निकम्मा का? मुत उत के पता नहीं कहाँ गवा, जा कदरी पछाड़ के डावा, ना घामे डावा। और आज के बाद अपने लगे सोवाया उनका, बता देते साफ बात, है ना? ला, लकड़ी चीरा, और ओकरे बाद चीर के जा, कथरी गुदरी पछारा, हम जात ही। का बताई हो राम, हमरे जिंदगी में सार इहै लिखा बा। अरे ससुर के नाती, अगर तोका जानत होइत ना, तू बेवड़ा गजेड़िया, सारे नोटवा चढ़ ले जब नान के हाथ अब, लेकिन भुलाई जिंदगी झंड करई आए रहा सारे, पैदा होइ गया सारे अपने माई कोखी में। तोहार माई रामदेई चली गई टांग पसारे दक्षिण मुँह, भुलाई छोड़ दे आ, अब भुलाई ससुर भोगइ आ। ना सारे बेवड़ा सार कहाँ बा, लकड़ी चीर ले ससुर ना, जहाँ बेवड़ाई कर तो बना सारे, तो का एक बात आधी कुलरी कुलरी काटब सारे, अब परेशान जिन हुआ। नमस्कार प्रधान जी। नमस्कार। अरे बहुत पीले लागत है आज तक। लेकिन प्रधान जी। हाँ। तू ना बहुत बड़का नीच आदमी है। देख बे, सही से बोलना भाई, मारब दी थप्पड़ तोका। सारे ज्यादा पीले है, कहते हैं आजा। एक बात हमका बतावा। हाँ। तू आपन बियाह कइ लेहा। हाँ। लेकिन हमका आपन मेहरारू ना दिखाया तू। सारे ते हमार मेहरारू। अरे भाई, तोका दुई हाथ दे, ज्यादा पी ले, नशे तो अंड बंड बोले लागे। प्रधान जी। खड़ा सारे, सही, सही, सही करो। हाँ, बोल। पहले आप हमार बात सुन लिया। हाँ, बोला। आप बियाह करेन? हाँ, करे, बोल। बियाह में नेवता ना दिहेन? नेवता? अबे सारे, पूरा गांव बियाह में नेवता करत है, कहाँ पीछे रह गए, कहूँ पीक लुंड हो गयो बे सारे। आप मान ले बियाह में नेवता ना दिहेन। अरे तोरे घरे नेवता देब, तोका सारे देबे, तोरे बाबू के देब ना। आप हमका ना दिहेन ना। अरे तो तोरे घरा तो देहे रहे। अरे घरे देहे रहे आप, ठीक बा। हाँ। आप हमका नेवता नहीं ने। बक सारे, पी ले तो जब बक, बक, बक। प्रधान बहुत बड़का नीच आदमी है। यार, ज्यादा पी ले यार, तोका अब का बताई, ते समझ न पउबे। सब तोरे घरे नेवता होता गा रहा ना, और का लेबे ताई? दारू पिए ते छोड़ दे, अच्छा आदमी बन सारे। प्रधान जी, देखा। हाँ। तू आपन मेहरारू हमका ना दिखाया। बक सारे हुए, बार बार मेहरारू, मेहरारू। दारू पिए छोड़ दे बेटवा, दारू पिए छोड़ द्या। हम तोका पियत दिखात ही? और का पिए था भैया? पिए ही? और का? ना प्रधान जी, हम ना पिए ही। कब सुधरबे तैं? देखा, हम हिलत डुलत ना ही ना। हाँ, सुधरबे कब तैं? बोल, कब सुधरबे? प्रधान जी, हम पहले बहुत सुधरी गए प्रधान जी। हाँ। हाँ, पहले बहुत सुधरी। सुधर जाबे, तोर बियाह शादी होइ जाए, समझत है कि नाहीं? आ दारू पीबे तो सारे बियाहो शादी न होए। प्रधान जी, हमार बियाह होइ गया। होइ गया? और का? कहाँ करे तैं? अरे, मेरे बाबू हैं ने। हाँ। उन्हीं करायन है। अच्छा, वो करायन है। सारे बियाह शादी होइ गया, तबो पियत है। लेकिन प्रधान जी। हाँ। हम आपके जितवाए हैं। हाँ, जितवाए तो, अरे, पूरा गांव जितवाए, तहूँ जितवाए। माना। आप हमका लैट्रिन नाहीं देहेन। हाँ, लैट्रिन तोर बने। हाँ, ई बात सही है, अबहीं सही बोलते, तोर लैट्रिन अबकी बनवाए दे। लेकिन प्रधान जी। हाँ, बोल। लैट्रिन बने ठीक बा। हाँ, ठीक है, बने, बने, बने। अगर हमार लैट्रिन ना बनी, हाँ। तो जान ला प्रधान जी। हाँ। प्रधान जी, जान ला। हाँ, बोल। हम तोहार पूरा खानदान खरीद लेब। का बताई सारे, तू पिए हा दारू ना भाई, तोका दुई तमाचा मारी इतना इच्छल से मूत देता तू ससुर। ऐसा है, हाँ। ते अबहिन घरे चला जा, जब तोर नशा उतरे ना, तब हमसे मिले, तब ओसी हम तोसी पूछब सारे। लेकिन जा भाई, प्रधान जी, हाँ। हमका कमजोर ना समझा। अरे, ते बहुत बड़ा आदमी है, बहुत मजबूत आदमी है, भाग सारे। खरीद ले प्रधान जी। हाँ। प्रधान जी, लैट्रिन ना जात, खरीद लेब तोका हम प्रधान जी, देख लेब तोका हम। तोका दिखाए देब कितना बड़ा पावर है हमरे अंदर। टेंशन ना ले प्रधान जी, हम तोका दिखाए देबे। आ गया मुतन हऊ? के मुतन हऊ? अच्छा, संजोग ता बाबू आ रहन का खटिया मुतई? ए का दूसरा कमाई। का कहा, हाँ? हमरे बाप का नाम ढंग से लाना, बढ़नी देखा था, ता सारी दारू उतार दे। चुप। कहा तई का दूसरा कमाई। हाँ? तो ये अपने बहिनिया के बियाहवा हमसे काहे नाहीं करवाए? बहनिया के बियाह काहे नाहीं कराए? मुतना हो जाते बहनिया के बियाह कराई दे। हम तो तोका बनाए खियाई देते, खटिया मुता ता झुरवाई देते। बहनिया से तो बियाह कराए ने तोरे गणिया चल लात मार के चली जाता है। तै एक बहुत गलत काम करे का है। गलत काम करे ही बतावा? तै हमरे साथे बियाह कई के हाँ। हमार जिंदगी झंड कई दे। अच्छा, मुतना हो के देखन का जिंदगी महारानी गाड़ू झंड कई दे। अगर अपने बहिनी के साथे बियाह कराए होते न, हाँ। आज हमारे कच्चा घर न रहा होत। अच्छा, का हमार बहिनी विदेश में रहत का, जौन तार घर बनवाई दे? तोरा दारू पिए छुट्टी न पउबा, और घर दुआर का बने, कटहर बने? और तोर बाप हाँ। गजोधरा। हाँ। अरे, वो गजोधरा सारे के। हाँ, तहार बाप भुलाई का कही दे यहाँ, बतावा। ए, चुप। हाँ, तो तू चुप्पे रहा, बतावा। कई हाथ मार दे, बहिना, झाझर हो जाए। एक हाथ बोलाई का तेरे बाप के? ए, गजोधरा के माई, चुप। हाँ, हाँ, बोलाई बेटवा, बतावा। एक बात जान ले। हाँ। हमरे बाप के नाम न लेत। हाँ, तो तू हमरे बाप का नाम न ला, मतलब दारू पिए हा और हमरे बाप का नाम लेता, तोहरे बाप का नाम ले लेते, तोहरे समझ में आवत बा? गजोधरा सार हमका गाड़ी बियाह में ना दे, देखा बाप हमार गाड़ी खरीदे। बड़ा तहार बाप उचारू ना था, खरीद लेन जौन तहार बाप, उ जाते पिछवारे का छोट हक के आवत हिन, चले सकती ना, यह गाड़ी खरीद दी है। ई सब हमरा बियाहे कुर्सी है, हमार बाप गाड़ी देबा, हमार बाप का कहतिन आगे पतरा हमार बाप ही लटकवाए से, ना तोरा ठेकान ना रह रहा के। तो बाप करवाए से? नहीं, 10,000 रुपया हमार बाप ही लगाए के पतरा लटकवाए हैं। 10,000 रुपया हम तोरे बाप देहे रहे हैं। एक बात बताई जाई, हाँ। जहाँ जाता चमक चल दा। हम खाना दे, खाना। जा तहार बाप गजोधर बनाए हैं, जा। गजोधर? ओ बुलाई बनाया, चल, हमका खाना दे। खाना दे, चल। चल महारानी गाड़े। चल। तो भैया गाड़े से तुम्हार जो भी आ जा दरुआ हो। ससुर मिल जाना आज, तोहार सारी दारू नशा ना उतार देन, भुलाई बता। प्रधान जी नमस्कार। नमस्कार। अरे यार, ई तोहार बेटौना सार हमका अंड बंड बोले से। अंड बंड का बा प्रधान जी? हाँ, बतावा। हम माननीय आदमी है, हाँ? सम्मानित आदमी है तू, गाँव पूरे सम्मानित आदमी है, का काहे सारू? अरे हमका अंड बंड बोले से, हम तोका ही खातिर रास्ता मिलता, बताई देते ना। का कहा है, हमका बतावा प्रधान जी तू, हम चमड़ा निकोल लेब, हमार नाम भुलाई बा, हमू बाप आई, हम मारे लागब, सांस न लेब। काहे, हम तोरे जैसे खरीद लेबे 2 मिनट में। हाँ, सही कहा था। इनकर ससुर गजोधर ससुर करोड़पति आ, न तोका खरीद लेइहैं। बतावा, और बहुत सारा अंड बंड बोले, तोका का बताई, लेकिन जा ओका तनिक दारू वारू पिया। अरे प्रधान जी, चार लात ही चाहे रहन, हम बोले ही ना आओ, भले हमार ससुर बेटवा है। ना, हम दारू के नशा में रहा नहीं खातिर ओका कुछ अरे प्रधान जी, दारू लाते जूतत मांगा था। तो का करी बतावा? जितना लात मार पाए होते उतना मरता, हम कुछ ना आए। हम लगे उतन मत ससुर बताउतन कि हमका प्रधान जी मारे, हम कही था, हमहू कचरी तू ऊपर से। नाही, हम गाँव में केहू के ऊपर हाथ ना उठावे चाही थी, जानता कि नहीं? नाही देखा प्रधान जी, सही के साथ देवा करा। ए बेवड़ा ससुर निकल गया, बतावा, बियाह शादी कइ देवे राम के माजी, 3-4 महीना बीता है, मेहरारू भाग जाए, बड़ा टेंशन बा। अगर एक तो कैसे जैसे तैसे मिला बा, मान ला दयाराम कराई देना, एकर सारे के बियाह, नाही ते एकरे साथे सारे के बियाह के करत? हाँ, बात है। बेवड़ा एक नंबर है। एक नंबर बेवड़ा है प्रधान जी, जान ला, हम तो जानता ही सारे के। हमरे मरे के बाद सार जितना संपत्ति बनाए आई, सब बेच दे। कुल सार बेच के दारू पी डाले। हाँ, पक्का है, बेच दे, बेच दे, बेच दे। प्रधान जी, घरा बेचे चला ठीक है, कहूँ मेहररुआ बेच के दारू पी जाए, बड़ा बुराई हो जाए हो। हाँ, यो बात सही कहा था। प्रधान जी, कहाँ बा उ सार? अरे इधर ही गवा बहन, हमका ही मिला, ओकरे बाद अंड बंड बोलत रहन, हमके जा भैया ते बहुत दारू पिए रहन, हमके जाते नशे में ही खातिर हम मुँह से हट के चला है। सही कहा था प्रधान जी, ऐसा है ना। हाँ। आज तो तोका अंड बंड ससुर बोले, आप पहले घरे, ऐसा है ना। घरे कैती का, कहाँ का? अब पता नहीं कहाँ का है, तू जाके देख, लागत है घरन कैती का है। घरे कैती? हाँ, हाँ। अच्छा चला ठीक है, पहले इनका ससुर के चार छह लात मारी बताई। जा, जा, जा। इज्जत के साथ चलो ना। हम तुम्हारे पति देव हैं। हाँ, सब दुनिया जानता है, हम तुम्हारा पति देव हैं। बैठा, बैठा, मुत्तन बैठा। हाँ, बैठा निक से। एक बात बताओ। हाँ, बताओ। पहले ना, हाँ। तुम मेरा हाथ पाँव दबाओ। हाँ, बड़ा लड़ी फेल का या तोर हाथ गोड़ दबाऊ। एक दो तरफ। ए, ई कौन है रे? तोर बाप कर भुलाई आई सारे, करे सारे। बाबू। हट जा। ए बाबू। हट जा। हम कहे रोक दे, हट जा। करे सारे, बताओ सारे। भुलाई राम का धोके सारे, हाँ? सारे जैसे तैसे तोर बियाह कइ दे, मेहरारू आई ए सारे। बाबू, हाँ। सब बात छोड़ा। हाँ। अबही है जगाड़ा खाना खात रहन, खाना खात खात पेंटवा मुँह, अब देख ला पूरा गचर रही ना। अरे सारे। बाबू, बाबू, मुँह छुआ था। अरे बाप करे सारे दरुआहिन गंदा, अरे सारे कितना पिए आ रे? ए, कितना पिए आ रे? ए बाबू। हाँ। ए, रुक, 1 मिनट। हाँ, बताओ, 1 मिनट। बाबू हो। रह जा, हम थक गए दुल्हनिया, का बताई। अरे राम हो, चला, एका सारे के हेरत हेरत कहाँ, कहाँ है? ए बाबू। हाँ। हम एकरे साथे है जगाड़ ना रहबै। एकरे साथे ना रहबे? काहे रे? काहे ना रहब बाबू, बाबू बताई? ही रहे, ही। अब वो, रह जा सारे, वो तोहर 1 सेकंड में दारू उतार दे ससुर। ए बाबू, हाँ। काहे मतलब, अब ये खाना खात के मुँह देता है, हाँ। सोवत के मुँह देता है, हाँ। कौनो दिन खाना बनात रहब, ओमे मुँह देइहैं, तो हमरे इतना बड़ा जांगर ना है, कि हम दोबारा बनाऊ। तो केकरे साथे रहबे रे? बाबू। ए बाबू। रह जा सारे भाई, उतार के जूता तार बे, तारी ना तो उतार देब हम। ए बाबू, हाँ। पहले तू उठा बैठा खड़ा हो। हाँ, हाँ, उठा, बैठा, खड़ा हो। खड़ा हो बाबू। हाँ, खड़ा हो चला गया। मंदिर में तो बताई। मंदिरी में, मंदिरी में, ई मंदिरी में बाबू हमरे का करे जात है? ओहो, एकर मतलब मंदिरी में मनई बियाह करे जात है, ना पूजा पाठ करे जात, पूजा पाठ करे के समय ना बाटे। एकर मतलब बाबू हमरे मेहरारू के साथे बियाह करे जात हैं। रुक राम, प्रधान के लगे जात बताई थे। प्रधान जी, ए प्रधान जी, प्रधान जी, ए प्रधान, प्रधान, ए प्रधान जी। भाग सारे, भाग, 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 भाग ये सारे। प्रधान जी, हमार बात सुनो, प्रधान जी। ना, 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 भाग, भाग सारे, हम अरे प्रधान जी, हम जावत रहते, भाग, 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 हम प्रधान जी, हम गरियावत ना, प्रधान जी, हमार बात सुनो पहले, प्रधान जी। प्रधान जी, हमार बात तो सुन ला। ना, ना, तोर एको बात ना सुना जाए, साले दारू पी गाली देते हो। प्रधान जी, हम दारू ना पिए, प्रधान जी, हम आज दारू ना पिए। नहीं, तुम गाली देते हो मुझे। कसम से प्रधान जी, आज हम दारू ना पिए, प्रधान जी। हमारी इज्जत नहीं करते हो। प्रधान जी, हम आपकी इज्जत करते, प्रधान जी, प्रधान जी, हमार बात सुन लो, प्रधान जी। बोल, क्या बात है? प्रधान जी, जानता है, हाँ। आज हमार मेहरारू ना, हाँ। हमरे बाबू के साथे बियाह करे जाती है। बक साले। अब तुम्हारी बात पे मुझे जरा भी सच्चाई नजर नहीं आती है। प्रधान जी, आप हकीकत हम कहते, आज हम दारू नाहीं पिए प्रधान जी, हम भुलाई, अपने बाप के भुलाई कसम खाते, आज हम दारू नाहीं पिए ही। तोर बाप इतना अच्छा आदमी है, हमसे मिला रहा, अच्छे से बात तरीके से करा था। ना प्रधान जी, बात यह ना प्रधान जी, हम दारू पियत रहे ना प्रधान जी। हाँ। यही बारे, ये बात आटे, यही बारे हमार मेहरारू जाती है, बाबू के साथ हमरे बियाह करे जाती प्रधान जी, चला देख ले प्रधान जी, चला देख ला। चला प्रधान जी। पक्का बात कहते हैं ना? भुलाई के बाप के कसम खाए कहते ही। सही सही कहते प्रधान जी, झूठ ना बोलते हैं। चलो देखते हैं, आवा प्रधान जी, आवा। इधर ओकी ना प्रधान जी, एक्की चला, एक्की। ई हथिया मूतत की आवई दुआरे पे। अरे पागल, उ सब त ठीक बा। हाँ। लेकिन अब बताओ, हाँ। हमसे मंत्री में सात फेरा, मान ले हम एक फेरा कम कइ दे, हम छवई फेरा ले। अब बताओ गाँव जवार। हाँ, सात फेरा ले है, सिंगुरवा के डाले से तुहिन ते डाया है। चल कौनो बात ना, लेकिन हमार गाँव बदनामी ना हो चाहे। का बदनामी होए, मुतनावे से भले नहीं है। चल ठीक है भाई, पहले कहता ही ना, जा बेवड़ा सारे के, अब बेवड़ा ही करता है। अब मान ले दूसरे के साथे भाग भूग जाते तो बड़ा बुराई होता है, इज्जतिया बची रहे, बस बात खत्म, दुनियादार। तन से छुट्टी है। हाँ सही है। तोरे मोबाइल पे मैसेज आवत बा का? रिचार्ज खत्म होए वाला बाटे ना। हाँ। वही आटे कंपनी वाले परेशान कइ डाले। जाए दे भाई, एक बोरिया धान बेचब, ओकरे बाद आराम से 699 वाला रिचार्ज कराई देब 2 महीना के। हाँ, बात ठीक है, मगर आज हमार तहार बियाह भवा है। हाँ। आज काव बनावा जाए? अरे पागल, आज तय बना पनीर के भाजी और कचौड़ी। नहीं तो रोज पनीरे खाई है, हाँ। रोज पनीरे। यार देखा प्रधान जी से बियाह कइ के ये बैठ जा। प्रधान जी नमस्ते। हाँ, तो बियाह कर ले, आगे बताओ मुझे ना। ए, क्या बात है, बताओ। प्रधान जी, हाँ। हम दारू पियत रहे। हाँ, दारू पीते हो तो सब जानते हैं, हाँ, बोलिए। दारू पियत रहे। अब ये जानता है, हाँ। ये हमरे बाबू शादी करी, अब मान ला हमका समझावे का, मतलब का समझाए दे ना, ई का मतलब तरीका अब एक बात बताई प्रधान जी, इनकरे साथे 2 साल से बियाह भा, परत दिन खटिया मुतत है। हाँ। हमार बाप जोन बेड दे रहन, गद्दा दे रहन, सब सड़ गया, बेडौ टूट गया बा। हाँ। चौरे मुत देता है, खाना मुत देता है, जहाँ पहुँचता है वहीं मुत देता है, हमका मारत है, गरियावत है, हम इनके साथे ना रहब। देखा प्रधान जी, शौक सीधी एक बात बा, हाँ। कि हमार जोन पतोहिया बा, ई बेवड़ा सार दारू पियता और एकरे साथे ई ना रहे। हाँ, अब बतावा का करा जाए? अरे, इसके साथ नहीं रहेगी, बात सही है, लेकिन तुम अपने, क्या तुम्हारी ये पतोह है, उसके साथ ही शादी कर लोगे? अरे प्रधान जी, जब ई दारू पिए, ई सार दारू रोज पिए ना, पीबे ना बे। प्रधान जी, हमार बात सुना पहले। बोल, बोल, तू भी बोल। हाँ, हाँ, हम दारू पियत रहे, ठीक है। हाँ। और जौन बात आवत है मुतई वाली। हाँ। हम प्रधान जी न सोवत की मुतत रहे, न चौरे में कहूँ जाए, मतलब हम कहूँ मुतत रहे, पहली बात। एकर मतलब ता बाबू एक मुत देत रहे तोरे बस पे। एक नाटक करत रहे, जाके पानी अड़ा अड़ा के। देखा प्रधान जी, हाँ। जब जे इंसान दारू पिए भला ओकरे साथ ओकर मेहरारू रहे। हाँ, ना रही, बात तो सही है। हाँ। आज के बाद जब हम दारू सारू ना पीबे, कान पकड़ के दारू वारू ना पियब, लेकिन इनके साथ बियाह ना होई ना, बस। ना, हम तो साथे रहबे नहीं करबे। खा हमार कसम। बाबू, तार किरिया खाते आज के बाद दारू ना पीबे। प्रधान जी, अरे पागल थोड़ी कहू आई हम पतोह बियाह कइले, ई त हम दूनो मिला साजिश रचे। काहे बाबू ऐसे करा, होई सकई ई सुधर जाए ना, एकर दारू वारू छूटे ना। आजकल जानता, अगर मेहरारू छोड़ के जात बा, तो इंसान के हर चीज त्यागे के पड़े, लेकिन मेहरारू ना छोड़े प्रधान जी, बियाह शादी ना करे प्रधान जी। हम पगलाए थोड़ी गई हो। तो बाबू, तू इतना बड़ा गद्दारी करे हमरे साथे? गद्दारी ना है सारे, तोहार हित करे ही। हमार हित का करे है? बता, तो हमें झूठे किया चल रहा, नाटक फान हमरे साथे। अरे ससुर, नाटक ना फानी, सुधरते कैसे ताई? मतलब हमको वैसे समझा सकत रहा कि नहीं? अरे सारे लाते के देवता बातें कबो माने हैं। हाँ। अभी तुम दारू मत पियो और अपनी जो औरत है उसकी देखभाल करो और तुम्हारे जो पिताजी हैं, हाँ। इनकी भी देखभाल करो, समझे? ना प्रधान जी, दुनिया में बियाह करे गए रहे। पक सारे, नीचा का रे। किरिया कर। अरे पागल, तोर मेहरारू हम किरिया खाई? ना, हमार किरिया बेटवा खा। तोर किरिया खाते बियाह ना करे है। हो गया भरोसा? हाँ, बियाह ना करे। ना, मुतनाऊ बियाह ना करे। देला प्रधान, फिर भी मुतनाऊ का। जा सारे। सब मुत्तन नाम पर सब बात छोड़, सब बात छोड़। जा अपने मेहरारू साथे आराम से आलू कटवाओ, आलू बढ़िया तल, ओका तीनों में खा, प्रधानो जी खाइए। जा, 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 जल्दी, जल्दी। प्रधान जी बैठा, मंगवा के। ठीक है, ठीक है, जाओ, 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 जाओ। जल्दी जा, बैठो, प्रधान। प्रधान जी। भाई, तुम्हारा मैटर तुम समझो यार, जाओ। प्रधान जी से हमका बार बार चिढ़ाई है हम। कोनो बात नहीं। जा सारे पहले। फैसला करो। जाओ, जाओ। जा, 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 मेरे साथ कटवाओ सारे। प्रधान जी बैठा, बैठा, बैठा प्रधान जी। प्रधान जी, हाँ। हम इतना बड़ा बेवकूफ ना यही कि अपने पतोह से बियाह कर ले, लेकिन प्रधान जी, अगर हम बियाह ना बहाना रखे होइत, ई सार कैसे अपने मेहर के साथे अच्छे से रहत, और कैसे सार दारू छोड़ दे? हाँ, बात तो सही है। प्रधान जी, हाँ। बैठा बढ़िया कचालू, हमार पतोहिया एक नंबर कचालू बनावता। ई जान ला कि ई अमेरिका पहले रहत रही, और दयाराम हमारे बेटा के शादी लहवाए देन, कहेन कि जवन रहा लड़की उ रहा था अमेरिका में, अमेरिका पढ़ाई करे बा और कचालू एक नंबर एकदम स्वादिष्ट बनावा था। खाए के बाद प्रधान जी तबीयत के आनंद मिल जाए, ऐसे लागे जैसे जन्नत सार देखत है हम। थोड़ा जल्दी कराओ, नहीं तो मुझे जाना है। अरे प्रधान जी, अब ई भुलाई घर या, आपन घर या, आपन घर तोहार घर बांटन आई बा। प्रधान जी आराम से बैठा, आराम से चैन के नींद, ऐसे सांस खींचा बढ़िया से, कचालू बन के आवत बा।